गए है हम लोग जनरेटर के। अच्छा, अरे बच्चा चिरौंजी लाल, तोहार जनरेटर यहीं आसइ पास बा। हाँ, बताओ, एकर घर केकर आई? अरे बाबा, ई घर तोहरे ही है। हाँ? अरे यार, हमरे घर में जनरेटर कैसे आइ गया? हाँ, हमका तो लगत है कहूँ बाबा जी ना चोर होई। हाँ, अरे यार, तू सब छोड़ा, तोहरे हाथे में नेबू चिटका रहन, तोहरे हाथे में रखाए रहे। हाँ, आई तू दुन्नो जने मिल के चोरी करे हा, ई तो कंफर्म होइ गया। लेकिन हमरे दुआरे कैसे आइ गया, हमरे जमीन में कैसे बतावत बाटइ, ई समझ में नहीं आवत बाटइ। हाँ, यहीं बा, आगे से हटा तो। अरे हटा यार, बस बस, एकदम हम जनरेटर के करीब है। हाँ, एकदम करीब है। ए, तू दुन्नो जने आगे से हटा तो। अरे का हट जाए? हाँ, ऐसे थोड़ी ना नेबू बताई दे जनरेटर कहाँ बाटे। हाँ, जनरेटर कहाँ बा? ई तो तोहरे घर आए। अरे बाबा जी ना, ढोंगी हन ढोंगी। हाँ, चूतिया बनावत हिन बस, दाल रोटी चले। हाँ, दक्षिणा के नाम पे बस, और का, और कुछ नहीं। ए, तू लोग आगे से हटा, हटा, हटा। अरे यार, बाबा जी जब कहत हैं हटा के, तो हटता काहे नहीं? हाँ, हटा तू लोग। ए, कालीचरण, बगल हो, बगल हो। ई जौन है झाड़ी बड़ी, एका हटाओ तो, हटाओ यहाँ से। देखा, हियाँ निकला जनरेटर बाबा जी के हियाँ। हमका लगत बाबा जी चुराई के हियाँ लुकवाए रहन। अरे यार, हाँ, वो सब छोड़ा, चिंता तो हमरे बढ़ गई कि हमरे जमीन में कैसे जनरेटर निकल गया। हाँ? अरे यार, ई नेबू हमका फंसाई देत। हाँ, वैसे तो नेबू तोरे हाथे में चटका रहन, ई दुन्नो जने चुराए हैं, लेकिन हमरे जमीनी में कैसे निकल गया, ई समझ में नहीं आवत बा। ए बाबा जी आपन प्रचार करे बरे, आपन भौकाल बनावे बरे। 20 बार कहि दिहे है, हाँ, कि जगनेटर मंगनी मत देवा करा, मंगनी दई दई के निपोर देइहैं, फिर खुद के पैसा लागी तो समझ में आवत है। दोस्ती यारी निभावे लागत हैं, जेही ना आवत है मांगे बिना, उही के उठाए के दई देइहैं। बड़ा दाता दान बना है इन्हीं। इतना गर्मी फूंके बाटे है, हाँ, लाइनो आए एक हफ्ता होई गवा बाटे है, हाँ, बतावा का करी हम, मोबाइलो नहीं चार्ज बा हमार। अरे कहाँ गया? हियाँ आवा। अरे का बा? का बा, जब देखा कटही कुकुर दौड़त रहत है, हाँ? लाज शरम बा कि नहीं बा? अरे पहले ई बताओ, सब बात छोड़ा, जनरेटर केका दिए है यहाँ? जनरेटर? जनरेटर हम केका दिहा? जनरेटर है या यहीं तो खड़ा रहन। अरे बाप रे, यहीं तो जनरेटरवा रहन। हाँ, हाँ, हम जान गए, जान गए। जेका तू भौजी, भौजी कहि के ना घिउ शक्कर करे रहा था, उहीं के दिहे है। बस चुपचाप जाए जनरेटर लइ आया, हवा खाए बिना उनका दइ दिहे होबा। हे देख, खोपड़ी मत खराब कर, हम केहू के दिहे हुए नाहीं है जनरेटर, यहीं खड़ा रहा ना, पता नहीं के लइ गवा। अरे तो पता करा के लइ गवा। जानत ही, एक बाबा जी के जानी थी, हाँ, जवन आए रहन मुहूर्त करावे, उन्हीं लगे जात ही, हाँ, उन्हीं बताई जनरेटर कहाँ गवा बा। हाँ, हाँ, ठीक बाटे है, जल्दी जा पता करा, हाँ, लइके आवा, मोबाइलो नाहीं चार्ज बा, गर्मी बहुत लागत बा। अबहीं जात ही बाबा जी लगे, अबहीं हेर के लइ आई थी। अरे का हो बाबा जी? क्या भैया? कहत ही बाबा जी, सब मनई फूल चढ़ावत हिन, आ तू सूंघत हा, हाँ? बात ऐसे है ना चिरौंजी लाल। का बात है? हमका ना सूंघे के शक्ति खतम होइ गया बा। त गउँवा वाले हमका कहेन, एक ठो वैद्य जी रहन, हाँ? कहेन फूल ऊल सूंघा, तो होइ सकत तोहार खुशबू वापस आइ जाए। हाँ, यही बरे फुलवा सूंघत ही, टेस्ट करत ही कि हमका सूंघे के शक्तिया आइ गई कि नहीं आइ गई। और बताओ चिरौंजी लाल, बड़ा ऐसे आनन फानन में कैसे ऐसे, बड़े गुस्से में, माथे में पसीना, हाँ? अरे बाबा जी का बताई, एक ठो घटना घट गई। अब इतना बड़ा संसार है, दुनिया है, धरती है, ब्रह्मांड है, तो घटना घटित तो आम बात है, हाँ? वैसे बतावा, तोहरे जीवन में का घट गई? बाबा जी, जौन जनरेटरवा लियाए रहे ना, अरे बच्चा, ओकर दक्षिणा कम देहे, दक्षिणा दे के पड़ी, बढ़िया चलत बा ना। अरे बढ़िया मुहूर्त करवाए रहे ओकर, हाँ, उद्घाटन बढ़िया करवाए रहे। अरे सुनबा बाबा जी, चोरी होइ गवा। ई का कहत हा बच्चा? हाँ बाबा जी, चोरी होइ गया। अरे जजमान, ई का कहत हा, हाँ? अरे ऐसा कैसे चोरी होइ गया? पूजा पाठ तो बढ़िया करा रहे यार, लेकिन बस गलती इतना भई रही कि एक ठो रहन लड़का, वो छींक दे रहन, बस और का। अरे का बताई बाबा जी, अब दुअरवा वहीं बारजवा के नीचे खड़ा रहत रहन हमेशा, हाँ, वहीं तो पूजा पाठ कराए रहन, और वहीं रहबे करत है। अब का घरे आंगने में करी, अब वहीं रहत रहन, आज सबेरे देखे तो रहबे नहीं भवा, का बताई। अरे तो बच्चा, एमे हम का कह सके थे, हाँ? अब चोरी होइ गया बा, तो जा थाने पे रपट लिखावा, हाँ? और का, अब खोज बिनोज करे पुलिस, हाँ? अरे नहीं बाबा जी, हम कहत ही ना कि जैसे पूजा पाठ कराए रहे, हाँ, वैसे ही कुछ अगर होए जुगाड़ तो करा, जनरेटर हमार मिल जाए। देखो बच्चा, बताए तो देब, लेकिन खर्चा वर्चा लागी ओकर। अरे बाबा जी, अब वही हाल है, खर्चा बतउबे, 20,000 के जनरेटर, 50,000 के खर्चा। अरे तनी कम में बतावा और का, हाँ, अरे काम कइ दे। अरे जजमान, पुरान जजमान है, चौंका जिन, बस दक्षिणा हमार तगड़ा दे दिया, बस बाकी काम होइ जाई। हाँ, चला। अरे डेरवाई दे सब बाबा जी, का बताई, हाँ? डेरा जिन। ये हाल है, नौ के लकड़ी 90 खर्चा, जितना के मुर्गी ना है उतना मसाले। अरे यार, चला, चला बताई थी। आवा, आवा। ई देखा, ई का हुआ है? ई तो नेबू है। अरे यार, ई नेबू खाली तोहरे लिए है, दुनिया के लिए है? ई नेबू ना होए, सिद्धि प्राप्त है, सिद्ध हुआ है। ऐसा चमत्कारी नींबू है ना, हाँ, कि जेकरे ऊपर तोहका शक होए, जे चोरी करे होई, अगर ओकरे दुआरे गए, हाँ, ओकरे हाथे पर नींबू रख दिया, तो नींबू फाट जाए। जौने जौने के जनरेटर लइ गा होए, ई बताई दिशा। कहत ही बाबा, हमका एक मनई के शंका बा। बोलो बच्चा। कहत ही पुजवा जब करावे ग रहे, तो एक ठो लड़का रहन, छींक देहे रहन, वही के ऊपर शंका बा। अच्छा? हाँ बाबा जी, ओका मार दे रहे गुस्सा में। अरे यार, ऊ करिया के रहन, भांटा जला कोयला जैसा ऊ है। हाँ बाबा जी, हाँ, चला ओकरे घरे तो चला, आवा बाबा जी। अरे लहरिया लूटे राजा, अरे बोई के तलवा में अरहरिया, लहरिया लूटे राजा। हे बड़के पापा, हे, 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 अरहरिया बाद में बोया, हाँ, लहरिया बाद में लूटा। सुना है, गड़बड़ हो जाई। का बे, जब भी तहीं आवत है ना, गड़बड़े कह के आवत है, हाँ। अरे सुन बे, जवन हम लोग जनरेटरवा चुराए रहे ना चिरौंजी लाल के, हाँ। अरे तो का उखाड़ ले चिरौंजी लाल, हाँ? चिरौंजी, छोहारा, मुनक्का, बादाम, किशमिश, पिस्ता, आयन और गैन, अब बनवारी वहीं के वहीं आए, समझे कि नाई? गाहक बुलाए है एक ठो, हाँ? बस बेचे के बा, बस, समझे कि नाई? आ देखे के बोलत सुनत नाई बे। तो सब छोड़ा, एक ही सिद्धि बाबा हैं। तो का उखाड़ ले? अरे उनके बारे में हमका पूरा पता बा। हाँ, हाथे में नेबू लेके चल देथिन, समझे कि नाई? आ अपने घरे तरफ आवत हैं, आ ओका पता बा कि हम ही लोग चोराई थी, शक बा। अगर नेबू हियाँ फट गया, पकड़ जाबे, समझे कि नाई? एक काम करा। का काम करें? अरे कुछ जुगाड़ करा, हम लोग बच जाए, समझे कि नाई? अच्छा, तो सिद्धि बाबा आवत हन हमका लोग का पकड़े। इधर आओ, जुगाड़ बताई थी। हाँ, समझे? हाँ, हाँ, समझ गए। चला, चला फटाक से। चल, चल, धक्का मार जल्दी, जल्दी लिया, ले चल, नहीं केहू देख ले। हाँ, हाँ, चला, चला, चला। चला, जल्दी चला, जल्दी चला। बस, बस, देखत नहीं बा केहू, बस यहीं लुकवाओ। चल, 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 भाग चल, भाग चल। बाबा, कुछ पता नहीं चलत बा, कब से चलत हा, आधा घंटा होइ गया। चुप रहा यार, जौने कहती दिशा बतावत, वहीं कहती चलब ना। हाँ, थोड़ा दाएं, फिर बाएं। अरे बाबा जी, काहे चूतिया बनावत हा? अरे बच्चा, ये सिद्धि प्राप्त नेबू है, जौने जौने के बताए, वहीं वहीं करबे, समझे कि नहीं? देखो बच्चा, तोहार जनरेटर हियाँ तक आए रहन, हाँ, हियाँ से दुई बार घुमाए बा। अरे बाबा जी, हियाँ कैसे? लगा तो हमार हथवा देखे रहन, हाँ, हमार बियाहवा सेट होइ गया, हाँ। तो आज है नेवता दे, हाँ। बियाहवा सेट ना है, तोहका जेल जाए के तैयारी होत बा, हाँ, ऊ मामला सेट बा। एक बात बताओ बे, हमार जनरेटर कहाँ रखे? एक बात बताओ। ए, अरे, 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 काहे बरे? अरे, हम तोहार जनरेटर उनरेटर नहीं चुराए, का सबूत है? बाबा जी के हाथे में जौन नेबू है ना, उहे बतावत बा। का ई बाबा जी के नेबू बतावत बाटे, हाँ? कहे से? कि कल्लू चुराए हैं जनरेटर तोहार? बच्चा, हम सिद्धि प्राप्त बाबा हैं, हाँ। चल बे कलुआ, चल। अब ई नींबू दिखाई रास्ता, जौनी जौनी जनरेटर गवा बा। अरे बाबा, ये फिर इधरे से ले आया। अरे बच्चा, इधर ही से गवा बा जनरेटर। का बे कल्लू, कहाँ बा जनरेटर? जनरेटर? कैसा जनरेटर? हाँ, जनरेटर के बात करे बा। अरे जनरेटर नहीं, जनरेशन बोले, जनरेशन। ए कहाँ साधु संत महात्मा के लेके चल दिहो? ई जनरेटर हमार चुराए बा। हाँ, आई बाबा जी हैं, बाबा जी के हाथे में नेबू बा, नेबू बतावत बा, कौने के जात बा, कौने के नहीं जात बा। ऐसे बाबा बहुत देखे, ढोंगी बाबा, समझा कि नहीं? थोड़ा, थोड़ा, थोड़ा आगे, ऐसे, ऐसे गवा बा जनरेटर। ऐसा है, ढेर के तीन पाँच जिन करा बाबा जी। हाँ, नहीं नेबुआ गार के पी जा। पी जाबा ना, तो हमें तुरंते अलले निपुर जाबा, समझा कि नहीं? नींबू नहीं, जहर, जहर, हाँ, बहुत अथाह शक्ति बा एमे। अरे कुछ ना कर पाई यार, चिंता मत कर। बस, बस, एकदम नजदीक आ गया है हम लोग जनरेटर के। अच्छा, अरे बच्चा चिरौजी लाल, तोहार जनरेटर यहीं आस ही पास बा। हाँ, ये बताओ, एकर घर केकर आई? अरे बाबा, ये घर तोहरे ही है। हाँ? अरे यार, ये हमरे घर में जनरेटर कैसे आ गया? हाँ? हमका तो लगा था कहूँ बाबा जी ना चोर होई। हाँ। अरे यार, वो सब छोड़ा, तोहरे हाथे में नेबू चिटका रहन, तोहरे हाथे में रखाए रहे, हाँ? आई तुम दुनो जने मिल के चोरी करे हा, ये तो कंफर्म होइ गया, लेकिन हमरे दुआरे कैसे आ गया, हमरे जमीन में कैसे बतावत बाटे, ई समझ में नहीं आवत बाटे, हाँ? यहीं बा, आगे से हटा तो। अरे हटा यार, बस, बस, एकदम हम जनरेटर के करीब है, हाँ, एकदम करीब है। ए, तू दुनो जने आगे से हटा तो। अरे कहाँ हट जाए, हाँ? ऐसे थोड़ी ना नेबू बताई दे जनरेटर कहाँ बाटे, हाँ? जनरेटर कहाँ बा? ये तो तोहरे घर आए। अरे बाबा नहीं ना, ढोंगी हैं ढोंगी। हाँ, चूतिया बनाओ दिन बस। दाल रोटी चले, हाँ? दक्षिणा के नाम पे बस, और का, और कुछ नहीं। ए, तू लोग आगे से हटा, हटा, हटा। अरे यार, बाबा जी जब कहत हैं हटा के, तो हटता कहाँ नहीं? हाँ, हटा तू लोग। ए, कालीचरण, बगल हो, बगल हो। ई जौन है झाड़ी बड़ी, एक हटाओ तो, हटाओ यहाँ से। देखा, हियाँ निकला जनरेटर बाबा जी के हियाँ, हमका लगत बाबा जी चुराई के हियाँ लुकवाए रहन। अरे यार, हाँ, वो सब छोड़ा, चिंता तो हमरे बढ़ गई कि हमरे जमीन में कैसे जनरेटर निकल गया, हाँ? अरे यार, ये नेबू हमका फंसाई दे, हाँ? वैसे तो नेबू तोरे हाथे में चटका रहा, ई दुनो जने चुराए हैं, लेकिन हमरे जमीनी में कैसे निकल गया, ई समझ में नहीं आवत बा। ए बाबा जी, अपन प्रचार करे बरे, अपन भौकाल बनावे बरे, ई सब कहानी रचे हैं। हाँ चाचा चिरौंजी, हाँ, जवन कह दिया, है ना बड़का पापा? हमहू के इहे लागत बा, बाबा जी अपन प्रचार प्रसार करे बरे, हाँ, अपन नाम रोशन करे बरे, ई सब धोप विद्या रचे न, बस एनही चोराई, चोरी में नहीं हाथ बा। अरे यार, ऐसे नहीं है, ऐसे बिल्कुल नहीं। हाँ, जरूर हमरे साथे कौनो गड़बड़ करे बा। अरे बाबा जी, जिसको ढूंढा गली गली, वो बाबा जी के घर पे मिली। बताओ बाबा जी, तू हमार जनरेटर चुराया है, हाँ, ताकि दक्षिणा मिल सके। हाँ, हाँ, हम वो दिन सुने रहे, चपा के दक्षिणा नहीं पाए रहन, हाँ, सारा काम दक्षिणे वाला है इनका, ताकि दक्षिणा ऐठे और का। अरे नहीं यार, तोहार जनरेटर मिल गया ना, बस ये बहुत है, जाओ दक्षिणा तो हम चली, दक्षिणा तो अब चले घरे, घरे चला, वहीं मिले रूम बंद करके। हाँ, अरे यार, हम चोरी वोरी नहीं करे है, 20 बार बताई दिया, चोरी इन्होंने दुनो जने करे ने, लेकिन हमरे जमीन में कहाँ से मिल गया यार? हाँ, हमरे जमीन में कहाँ से निकल गया, हम नहीं जाने, हम चोरी वोरी नहीं करे है, हम जाते ही यार। हाँ। देखा, झूठे हमका लोग के बदनाम करे और कुछ नहीं। हाँ, बाबा जी चोर नहीं करे, बाबा जी के घर में जनरेटर, हाँ, मुना रहन देखा था हरियरे पेड़े थे। हाँ। अरे यार, गलती होई गई बनवारी भैया, अरे कल्लू भैया, तोका लोग फालतू में परेशान करे। अरे फालतू में परेशान कर दे, खाली नाम खराब हमार लोगन के बा, चोरी दूसर केहू करत बाटे, बतावा। संत महात्मा के भेष में चोर घूमत आए, इनके चलते मनई औरो संत महात्मा पे विश्वास न करी, हाँ? अरे चिरौंजी भैया, रहाई देता, हाँ? कहाँ रहाई दें? अरे चला चाचा, हम ठेलवाई दे, घर पहुँचवाई दे।